अरे साहेब। हाँ, बोलिए। ई सार अपन मेहरारू खातिर, एक संतरा खातिर हमका घर से मार के भगा दी साहेब। आप मत रोइए, अब हमारी जिम्मेदारी है। क्यों बे कलुआ, तुमने अपने पिता को घर से मार के भगा दिया औरत की वजह से? इतना अच्छा साहब, इतना हमार सुन ले बतिया। नालायक है कि मैं तुम्हारी हमार बतिया सुन बे। हाँ, बताओ। अच्छा साहब, अपने मेहरारू खातिर संतरा लाए रहा और तोहार बाप खाए जावे तो ओकर चिल्लावे ना। क्यों बे, बाप बाप होता है। बाप, तू मेहरारू से पैदा हुआ है कि अपनी बाप से पैदा हुआ? पहले दिमाग से बता। ई साहब हमार औलाद हमका लागत ना। रुको जरा। अरे दादा रे दादा, ई साला अपने मेहरारू खातिर सेब, संतरा, अंगूर ला चोरी से खवावत है। बाप रे! वही तो कहे हम कहाँ साला सड़ियात हैं खाए खाए के दोनों परानी। दादा रे! बतावा मोरी माई, 100 रुपया किलो के सेब, ओकर फलानिया के बिटिया खवावत है ला के संतरा, साला हमका कबो ना दीस, तू खा ले संतरा। आवाज साले के आज एका गांड में डंडा भर दिया था। हमहू खा ले। ए बाबूजी। हाँ, बोल बे। एका संतरा के कहिस तुका छुए का? काहे बे, हम ना खाब का बुढ़ाई मा? तू बुढ़ौती में का जवान होए के मांगत है का? तो सारे तू का हम जवान का दिन, एक दिन तू न बुढ़ाबे का सारे छुअर। ए, अरे माई रे। अरे तोर बेटवा हम सेब संतरा कुछ न खाब बेटवा हम। अरे, संतरा उंतरा रख, अब चल, अब लिखा, तोर जरूरत नहीं ना हमरे घरे में। अरे बेटवा, एक दिन तू बुढ़ाबा, तू बुढ़वा बनबा, तू तोहार बेटवा पहली लाते ते जो का बे, हमार मेहरारू कहत रहिस कि ते बहुत झरात है हमका दोनों देख के। अरे बेटवा, कौनो अपने पतोहू के झराई देख के बेटवा चल निकल, झराई चल निकल, ए, चल बे निकल घर से हमरे, चल। अरे बेटवा, अब का महाराज जी ने एक दिन तोहरो बुढ़ाई बका तोई हमरे के जैसे। हमार बुढ़ौती में गलत ना होई। चल तो पहले निकाल, बहुत तो हमका झरा नहीं देखते। अरे बेटवा, हम कहाँ जाई अकेले बुढ़वा आदमी? तू जहाँ मरा, जहाँ जिया, हमसे मतलब नहीं है, ठीक है? जा, जा निकल, जा, जा निकल, निकल, निकल। हम चला जा बेटवा, तोरे घर से कबो आउब ना तरा। हट। ये तरा बेटवा कौनो का ना मिले जीवन में। अरे दादा रे। ई बुढ़ौना कहत ही हम संतरा ला रहे हैं, अरे साला बुढ़वा हमार संतरा खा लिया उतरन। हमार मेहरारू कहत है कि ई झरात बहुत, लेकिन एका बुढ़ौना का ही बेर हम भगाई दी ना, मर जात नहीं। हम जवान होइ गए हैं, अब हमका बुढ़वन के जरूरत नहीं ना। सब मुर्गी के अंडा खाई थे, हम सब कबो बुढ़ाब ना। तू जा, भागा, अपने घर से जा, भाग जा, तू भीख मांग के जा खा, हमसे नहीं मतलब है, जा निकला। हम आऊ जाई थे अपने मेहरारू के साथे बेड पे बैठ के संतरा खाब, ऐश करब मजे से। अरे माई रे, अरे बप्पा हो। कौन है? ये हमार सार बाबा बेटवा, जब से हमार बुढ़िया मर गए, कबो हम सुकून से खाए के नहीं पाए। ये भगवान, कौनो के मड़वा बेटवा ना द्या, द्या तो ले लिया, नहीं दूटी द्या। इतना तोरे दर्शन करे भगवान, गया गए, उहाँ जलंधर गए, अयोध्या गए, दिल्ली गए, एको मंदिर नहीं छोड़े भगवान। लेकिन हमार बेटवा के तू का बताया, का सिखाया जा कि हमका जूता मार के भैया था। इतना भगवान कौनो के बेटवा जिन द्या, हमार बेटवा नालायक निकर गए जब से हमार बुढ़िया मर गए। हम जात ही आज जेल थाना पुलिस से जात ही आज के शिकायत करवा दे, केस लिखवा दे बड़वा बेटवा के नाम अपने। लेकिन एक बात यहाँ, एक अपन जमीन उमीन के नाम ना लिखबे, नहीं सब बेच खाई। अरे भाई हो, कैसे बताई यही चुतरवा मारे यार। ये तरह रोजी ना करे कौनो का बेटवा, कौनो बाप का मारे खातिर, अपने मेहरारू खातिर हमका मारे यार। अपने मेहरारू खातिर महीने का पैदा करे तारे बड़वा का। आज जात ही एके नाम केस करके गाड़ी चार लठ अपने सामने ना मरवाए तो हम अपने बाप के पैदा नहीं है। कौन है? हाँ भाई, तुरंत जात ही। अरे माई हो, आज एका सारे का थाने में चार लठ ना मरवाए तो अपने बाप के पैदा नहीं है। बहुत हमका मारे आज मेहरारू खातिर। अरे बड़वा बेटवा तो आज याद रखबे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे साहेब, साहेब। हाँ, हाँ, क्या? राम राम साहेब। राम राम, राम राम दादा, क्या हाल है भाई? बहुत परेशान दिख रहे हैं, क्या बात है? अरे साहेब, हम तुमका का बताई। क्या हुआ, बताइए। हमार बड़वा बेटवा आज हमका यही चुतरे मार मार के बहुत भगाए दीस घर से साहेब। क्या बताएं, आज का जो है समाज ना इतना गंदा हो गया है, साहेब, हमार बतिया तो सुन लिए। रुको तो पहले यार, सुनेंगे तुम्हारी बात हम। अरे साहेब, हम तो इनका बहुत बढ़िया बताए कि हम मौके पे आए कि हम जाते रहे आपके पास साहेब। उधर से आइए, आइए, क्या बात है बताइए। साहेब, आपका एक बात बताई, काहे पर हमका मारी थी? हाँ बताइए, क्या बात है बताइए। अपने मेहरारू खातिर हमका बहुत मार के भगा जाए, एक संतरा खातिर साहेब। अरे तो आप चिंता मत कीजिए, पहले रोना बंद कीजिए, आप रोना बंद कीजिए। इंस्पेक्टर गिरधारी के रहते हुए तुम्हारा नहीं, तुम्हारे जैसे बूढ़े बुजुर्ग का कोई बाल भी बांका नहीं कर सकता। अबहिन उनका हम घर से इतना जूता मारब, इतना ही सोटा मारब गांड़ पे कि उनके धुआं निकरी, धुआं, जैसे भट्ठा में धुआं निकल रहा था। चला पहले बतावा कहाँ है तोहार बेटवा? अरे साहेब, ओका बहुत मरिहैं साहेब। घर चलिए, बैठिए, बैठिए, गाड़ी बैठिए। अरे साहेब, गाड़ी बैठिए, गाड़ी बैठिए। साहेब, हमारे घरे वही 1 किलोमीटर बाद, हम चल रहे, बुढ़वा बुजुर्ग आदमी साहेब, हम पैदल अरे नहीं, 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 ये हमारा सोटा पकड़िए। अरे साहेब, हम लाठी चल ले साहेब, गाड़ी बैठिए, कह रहा हूँ। अरे साहेब, कब हम गाड़ी वाड़ी में नहीं बैठा। अरे तो आज बैठ लीजिए, बैठिए। इसीलिए कहता हूँ कि लड़का पैदा करने से पहले ना उनको पढ़ाइए लिखाइए, अच्छा संस्कार दीजिए। आप ही लोग तो संस्कार नहीं देते हैं, पहले मूड़ पे चढ़ा लेते हैं और जब पतोहू ला देते हैं, सुंदर सुंदर जब पतोहू लाते हैं और मेहरारू पाने के बाद जो है ना, तो तुम ही को तो लात मारेंगे कि हमको मारेंगे लात से? अच्छा करते हैं तुम लोगों को, लेकिन चलिए पहले समाज को हमको बचाना है। हमारे रहते हुए तुम बुढ़वा बुजुर्गों की कोई दिक्कत नहीं हो सकती। चल रहा। अरे चल साहेब। अरे अभी जो है ना, अभी खटिया खड़ी कर देता हूँ, खटिया सालों की खड़ी कर दूंगा, जितने लोग रहेंगे खटिया खड़ी कर दूंगा। मजा आएगा ना। अरे साहेब, अपने यही कुंडा की आता है। अरे तो दिक्कत नहीं, चलो आओ। अरे साहेब, साहेब। हाँ, हाँ, बताइए। बस साहेब, अपने घरे हम आइ गए। आ गया घर? हाँ साहेब। चलिए बताइए, बताइए, अपने बेटों को बुलाइए। अरे साहेब, घरे में चला हूँ, मेहरारू लगे छपका। इधर आओ। पहले जाइए, पहले घर से अपने बेटे को बुला के लाओ। अरे साहेब, हमार बात माने, हमका जूता मार के भगाए आए, कैसे बताई सर कि आप चले हमरे साथे। अच्छा चलिए ठीक है। बेडे पे बैठा है, संतरा खवावा था। आपको लठ खिलाएंगे, जब डंडा डालेंगे ना सारी संतरा निकल जाएगी। चलो, तो ये जो है समाज को जो है इन लोगों ने खराब करके रख दिया है। आजकल के लड़कों का कोई भरोसा नहीं है, पता नहीं क्या करते हैं, माँ बाप को बहुत मारते हैं, बुढ़ापा में जो है माँ बाप को घर से बाहर निकाल दे रहे हैं। अभी इतना सोटा मारब ना तो सब समझ में आ जाए इनके औकात। ठीक है। चलिए, चलिए दादा, बताइए तुम्हारा लड़का कहाँ है? अरे बड़वा निकाल अब तो। हमरे साहेब जी आइ गए, आज तो हम लठ ना मरवा तो अपने बाप के पैदा नहीं ना। बुलाओ, बुलाओ अपने बेटवा को। घर पे बड़वा सारे मेहरारू के लगे जाए, का करे छपका। क्या हुआ, तुम्हारा लड़का आ नहीं रहा है? सर जी आया है। अच्छा बुला दो, बुलाओ। अरे साहब। अरे साहब की ऐसी तैसी, पहले ये बताओ, बुजुर्गों को घर से निकाला जाता है, बुजुर्गों को मान सम्मान दिया जाता है। तुम ही जैसे नालायक लड़कों की वजह से आज पूरा समाज गंदा हो रहा है। बताइए, बुजुर्ग कितनी आशा से अपने बच्चों को पैदा करते हैं कि बड़ा करते हैं, उनको पढ़ाते हैं, लिखाते हैं, बाद में शादी ब्याह करते हैं। जब शादी ब्याह कर देते हैं और मेहरिया पा जाते हो तो तुम लोग माई बाप को ही घर से निकाल देते हो। अरे भाई वाह, अरे जूता से मार के भगाई थी हम। अरे दादा रे। रुको ना, यही जूता है ना? अच्छा साहब, ये बताओ, हमारी गलती का हुई है? कमीना जो गलती, अभी गलती भी पूछ रहा है साला जो है। हाँ, गलती का हुई तुम्हें तो? चोरी भी कर रहा है, सीना जोरी भी कर रहा है। भाई, गलती नहीं बताओ तो साहब। ये बताओ, तुमने अपने बूढ़े पिता को घर से क्यों मार के निकाल दिया, लात से मार के निकाल दिया? अच्छा, हमार बुढ़ौना हमका फंसाए दी से माला के। और क्या, क्या हम सपने में देख रहे हैं क्या, जो है कि तुम लोग जो है घर से जो है अपने माँ बाप को जो है निकाल लाए हो? हम सपने में देखते हैं क्या? यही चीज पूछते हैं ना तुझसे हम। सही बोलो। अच्छा, एक काम करा, अगर 15,000 रुपया दे दे तो यहीं से मामला रफा दफा कर दे, नहीं 6 महीना का जेल करब, 6 महीना का जेल। हम काहे बरे दी तुका 15,000? अबे तो चला जेल चला। अरे भगवान। अरे दादा रे। हम पैसा दे दे तुका। चला जेल चला। 6 महीना जेल बराबर सड़ जाबे सारे चोर, हरामखोर, नालायक कहीं के, बदतमीज। हम जेल काहे बरे जाबे? तुम्हारा बाप जाएगा, गुनाह तुम करोगे। चला जा ना, तू ही चला जा, अपने बाप को भेज दे। तुम्हारे जैसे ही नालायक औलाद जो है पूरे समाज को गंदा कर रहे हैं, बेवकूफ कहीं के। इतने सोटा मारूंगा अभी जेल में बंद करके कि धुआं निकलेगी तुम्हारे अंदर, धुआं। अरे साहब, हमार सुनबे कि ना सुनबे? हाँ बताओ, क्या सुने तुम्हारी? हम 20,000 रुपये तुका देंगे। हाँ। केस को रफा दफा करो, हमारे औरत के झुमके हैं, वो झुमका रहन, ओका बेच के हम पैसा इकट्ठा करे। अरे तुम पैसा लेकर आओ, औरत का झुमका बेच कर लाओ, उसका गहना बेच कर लाओ, ये हम नहीं जानते। तुम हमको 20,000 रुपया दोगे, केस हम रफा दफा कर देंगे। हाँ, लेकिन दोबारा आइंदा अगर बाप को परेशान किया ना, तो मुंह से डालूंगा और गांड से निकाल लूंगा, समझे? मुझे, मेरा नाम जानते हो? गिरधारी, अरे नहीं, इंस्पेक्टर गिरधारी। मैं साला तुम्हारा जीजा लगता हूँ? साले साहब से मजाक कर रहा है। जब रात में लॉकर में बंद करके रात भर जो है सोटा गांड पे मारूंगा ना। लॉकर? लॉकर, थाने में, जेल में बंद करके। अच्छा, चौकर। तक साले, तक साले चोर जैसे नहीं तो नालायक कहीं के। साहब। जब बाप रे! इस समाज के सभी लोगों को मैं बताना चाहता हूं, अब प्लीज बुजुर्गों का सम्मान कीजिए। बुजुर्ग ही हैं जिन्होंने आपको एक पौधे की तरह पाल पोस के बड़ा किया है, उनको घर से ना निकालें, उनका सम्मान दें। अगर बुजुर्ग अगर खुश नहीं रहेगा तो आने वाली संतान कभी खुश नहीं हो सकती है। नमस्कार।